100 में 90 मेहररुअन का फेसबुक उनका मनसेधू चलावत हैं। का जरूरत पड़ी है तोहें बार बार उंगली करे के, हैं? पाई गवा खाए भरे कहिया। अब चाहे तोहरे अंदर सुधार आइ जाए, जबानी कहा तो तोहरे समझ में अउते नाहीं रहा। एक बात और तो है, जैसे 50 साल पहुँच गए हो, बार बार उज्जर होइ गई है, करिया न कराओ तो एकदम उज्जर बाय। तब अब का तुहें लौंडई सूझी है? जैसे नवा लड़के 20 साल, 18 साल, उनका कुल का मौका दियो कि उमिरिया भर तुही रंगबाजी करबो, हैं? बताओ हम का, जब रंगबाजी यह उमिर में करबो तब यह कुल होबे करी। उ तो कहा जिंदा छोड़ देहिन तुहें ना, यह कुल मामला में तो भैया काम 35 होइ जात है तत्काल है। अरे पूछो न चिरौंजी भैया, घरा बलाए के कुल वह मेर मारिन है, अड़िया पकड़ मिरार देहिस, एकदम हमार होश उड़ गए तुरंत है। मर्दा कम मारिस है, मेहररुआ मोट के रही, धाय हूँचा, धाय हूँचा मार के मने आन्हर कइ देस हमें 10 मिनटवा भैया, हमरे होश नाहीं रहा भैया, पता नाहीं कवन चीज उठाए के मार देस यही कपरवा पर, यहाँ सन्न से तुरंत अँखिया क अगवा जुगुनी बरे लाग हमरे। हे भैया, थोड़ा देर यहीं बैठ रही, हमरे घरा न कहू, नाहीं घरा पहुँचे के बाद मेहररुआ हमें और मारी। गलती होइ गई भैया हमसे, फेसबुक से हमें बहुत बड़ा धोखा मिला। अब उमिर में मोबाइल नाहीं चलाइब, हम छोटका नहीं, बटनिया वाली मोबाइल ले लेब, लेकिन हमरे घरा न कहू भैया। ना, ना, हम तोहरे घरा दुआरवा कुछ नाहीं कहे जाइत है। हमरे एक चीज समझ में नाहीं आवत, जैसे बियाह गवन होइ गए, लड़के बच्चे होइ गए, उमिर पहुँच गए 50 के करीब में, बुढ़ापा चालू होइ गए, तो अब का गाँड़ दर्रे हो तू फेसबुक पर, हाँ? हाँ? ऐसा बियाह गवन ना भय हुए, तब फोटो फाटा डारो आपन, तभी रहा कि अपने जुगाड़ में लाग हो। जब कुल होइ गए, अब वह एक चीज बचा है कि मर जाओ, शांतिपूर्वक घाटे पहुँच जाओ, तब अब कवन तुहें उम्मीद बा भैया? हाँ? ई का तुहें सूझा है कि गयो दाढ़ी बनवायो, क्रीम पाउडर भुसनो लगाए, फोटो खिंचा के फेसबुक पर डाल दियो? ई कौनो तरीका होय? अब ई कुल यह उमिर में करबो तो मार खाए तैयार रहो। अब चिरौंजी भैया, उमिरिया चाहे जतना होइ जाए, मना थोड़ा कुछ बुढ़ाबे आवत है। जैसे नीक चीज देखबो तब मना महिया थोड़ बहुत कुलबुलात है, उहे जान के मैसेज वैसेज कइ दियत रहन उम्मीद महिया। हम का जानी कि के का चलावत है, कहाँ से चलावत है। बलाइस रहा हमें, नंबर दीस रहा अपन व्हाट्सएप के, वही गफलत में हम आइ गएन, बाझ गएन, बहुत अड़बंगे भैया। अब तनिका जलील न करते तो बहुत नीक रहा, हम यहीं बैठ रहा जब शांति से। ना, ना, जलील खलील हम कुछ नाहीं करित भैया जुम्मन। जैसा तुहें हम समझाए रहन एक दाईं दू दाईं कि भैया हो, मेहररुअन का फेसबुक उनका आदमी चलावत हैं, सब वही ओकर देख रेख करत हैं, मैसेज, लाइक, कमेंट सब वही गनत हैं। त तुहें एका कुल समझ जाए रहा वही लागे। नाहीं समझो तो पाई गयो खाए भरे के, वह कुल तो जवन मारिन तवन मरबे किहिन, और जब घरा तोहरे थाह लाग गए तो मेहररुआ तुहें बांध के मारी, बक्सी नाहीं बिल्कुल। ठीक बा, बैठ रहो, हमें लोग चलित है, लेकिन भाई बच के रहब, यह इतना कहब है। ई हियाँ का करत हो? गेहूं पिसावे कह के निकला रहे हो घरा से, तब हियाँ का बैठा हो तू? अरे बुधना, पूछो ना, वह एक्सीडेंट होइ गए रहा, साइकिलिया वाइकिलिया सब चूनी होइ गए, गेहूं वहूं सब छितराइ गए, चटाइ गए ना बहुत फादिल, यही नाते यहीं बैठा, चल नाहीं पाई तो बहुत पिरात है देहिया भर। ना, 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 एक्सीडेंट भय हुआ तो सड़की खबर गाँव में आवत, हमको दूसर सुनन है। चलो यहाँ से घरे तू, घरे चलो, तोहार पहले हम इलाज करी नीक का, ओकरे बाद तब पूछब कहाँ का भय है। चलो यहाँ से। अरे नाहीं बुधना, रहा जो बच्चा, इनका इलाज पहले से खूब होइ गया है, अब और इलाज करम न बाझो, नाहीं तो बहुत बुरा हाल होइ जाए इनका। यह भजन गावे के जगह ही अब कुछ दूसर गावे के शुरू कर देना है ना, तो वही कहन है खामियाजा भोगे के पड़ा है, और मतलब भरे के भोग ले हैं। अब तू हाथ उठाए देबो तो ये खटिया लाग जाई है, छोड़ देवन है। हाँ, हाँ, बुधना सही कहत बाटे पलई काका, ये पाइ गए हैं मतलब भरे के। ना, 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 अबहीं पूर नाई भा है, अबहीं कुल पसारा पूर नाई भा, घरे चले पहिले हम पूर करिए का। अरे महारानी देवी जी, तोहरे पूर करे चक्कर में हम अयोध्या पहुँच जाब। बहुत अड़बंगे अड़बंगे हमरे चोट लाग है, तू पूर ऊर कुछ न करो, बस इतने जानो कुछ गलती किया ना, ओकर हम सजा मतलब भरे भोग ले हन। हाँ, अब एक बात औरो जाने जाओ जुम्मन, यही लगा है भैया, मेहरारू का रखवारी आज के जुग में बहुत कठिन काम है। फेसबुक चली गया है, टेक्नोलॉजी का जुग है, वही मोबाइलिया सारा काम होइ जात है। यही नाते जे पढ़ा लिखा मनई है, ते अपनी मेहरारू की सुरक्षा के लिए बहुत सचेत है। यही से सावधानी जैसे हटी, तो तोहरे में तुरंत दुर्घटना घट जावा करी। समझो नाहीं समझो? यका बात याद राख्यो हरदम। अब फेसबुक चलाओ, खूब चलाओ, अलेले चलाओ, ओमहन कौनो रोक छेक नाहीं है, चलावही खरती बाय, लेकिन अपने सीमा के अंदर रह के चलाओ। केहू के मेहरारू हरारू के ऊपर ना तो कौनो कमेंट करो और ना ही ओकरे ऊपर कौनो निगाह डारे के कोशिश करो, नहीं मामला बहुत ज्यादा गड़बड़ाई जाई भैया।